भय बा रे, देखत ह, सब मनई घूमत टहरत होइहैं, कुछ काम करत होइहैं। इनका ससुर के नातिन के देखत ह, लेटा हैं। ओ सुबेरे मनई कुछ चलत फिरत है, दौड़त है, कसरत करत है, हैं? तौने कहिए फौज में जाबे हम। इही सहूरे फौज में जाबे हम? नाही, का जाबे? कहत रहा हम फौज में जाब, पाकिस्तान के उड़ाई देब, मारब बंदूक गोला से, कुछ पीछे से फायर करब, मारब, सारे उड़ जाए पाकिस्तान के। अरे ऐसे सौबिया तो उड़ौबिया पाकिस्तान के। पाकिस्तान के तो वैसे उड़ाई दे। कैसे उड़ाई देबे? ऐसे। कैसे? ऐसे। कैसे उड़ाई देबे? हथवा से तो। हथवा से उड़ाई देबे? हाँ। तोहई कि नहीं लंठ 20 ठी घूमत हैं। पाकिस्तान के रोआ न टेढ़ कर पइहें, पाकिस्तान के मारे खातिर जौन अटे बंदूक चाही, मिसाइल चाही, गोला चाही, मारा सारे पाकिस्तान उड़ जाए। का तू पिछवा से फायर कइके उड़ौब्या? पाकिस्तान में पानी बारूद से मारब यार। बारूद? हाँ। कहाँ है बे? मंगाई लेबै। कहाँ से? जाई यहाँ से मंगाई। पानी से मारा पाकिस्तान वाले। अच्छा, मान लिया सनी तोहका पाकिस्तान वालेन का ठोंकइ के होए, तो सबसे पहले केथा से मारब्या? सबसे पहले दुई बोतल पानी लेब, एक ही चक्कू रखा, हाँ। आ पानी दे दे मारा फाक। पनिया से कि चक्कुआ से? चक्कुआ से। अच्छा, तो अभिषेक तू हो? अभिषेक, तू कैसे मारब्या सारेन का? हम सीधा बम से जाए। बम से? आधा बम साफ से। अरे यार, हाँ। बम चिल्लावा यार, भाग में को तू ही उड़ जाबे। बहा देब यार। अरे पाकिस्तान में यार बहुत सारे आतंकवादी होत हैं, भारत से बहुत दुश्मनी रखत हैं। ता काट के धइ दिन जिंदा है। कहो? हाँ। अरे यार, कौनो जौन अटे आलू गोभी समझे, यहाँ काट डउबे। हाँ, वो समझे ही। हाँ। अबे देखा उन्हन बीचे जौन अटे 26 मनई सारेन मार डारे रहेन आतंकवादी। 26 ना 28। फिर मोदी का करेन? मोदी सेना का ऑर्डर देहन, मारा सारेन का इनका। हाँ। लइ जाए के बताओ तो मिसाइल छोड़ देहन, कइयो अड्डा उनका सारेन तबाह होइ गवा। हाँ, सिखावत रहेंगे तो वो। समझत हा? अब की अगर पाकिस्तान उ सुन लिहा सारे, अब की एक्का मनई के भारत वालेन का मार्या, त तोहार सारे खंड खंड कइ दीन जाए ना, कि तोहार नक्शा से नाम मिटाए दीन जाए, तोरी पाकिस्तान की ऐसी तैसी सरसों का नाती। और अभिषेक के भेज देब ना, ते पीछे से इतना फायर करिहैं ना, सारे गंधाई के मर जाबे तू सब। कहो सनी? हाँ। तू का करबे? एन जाइए ना, जौन मनई गिरे रही उनका उठा उठा बहाइए। ए जानता का करिए? हाँ। जौन मनई गिरे रही उन्हें कपड़ा उठाइए, धो धाई फिर पहनिए नहीं। कहो, ई सब व्यवस्था है इनके? नहीं। ई बहुत मलिच्छा है। हाँ। मान लिया पाकिस्तान तोका सबके भेजा जाए तो गाड़ी मोटर से जाबे कि पैदल चला जाबे? गाड़ी मोटर से जाब, कहाँ पैदल जाएंगे? हम पैदल जाब। कहो? जैसे काटो पार वो तर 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 तर। तर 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 तर। तो कब भेजा जाए तोहका सबका? आज भेजा जाए, कल भेजा। कल भेजी? हाँ। अरे झगड़ा लड़ाई सारिन करें तो अब की चला जाए और लई चला जाए बिलायती का आटा झांखर, सारिन के रूंध दीन जाए वही में। इतना बड़ा पेड़ खड़ा बा। हैं? कटवा कहाँ देखी था? इतना बड़ा पेड़। वाह, हुआँ कुल मार कांटे कांटा है, देखा था बिलायती के पूरा एरिया है। और सब केहू चला जाए, कै जने लियाई चलब्या? 3010 आदमी। 3010 आदमी? नहीं, पाँच। और खाना पीना लइके चलब्या कि हुई खाब्या? हुआँ तो ससुर खाना लइके चला भाई। पाकिस्तान में तो गेहूँ चाउर देखा था, 250 रुपया, 300 रुपया किलो है। 600 रुपया बोरी। कहो? 600 रुपया बैग मतलब। तो भैया हरे, सब लौंडे पाकिस्तान जाए बिना तैयार हैं। अब पाकिस्तान के अब की खाट खड़ी कइ देब हम सब, अगर मोदी कहे हैं कि ऑपरेशन सिंदूर बंद नहीं ना, अगर एक्कौ घटना भय तो अब की उनके नामो निशान मिटाए दीन जाए। समझत हा? पाकिस्तान, और भारतों में जे पाकिस्तान के समर्थक हुआ, समझ लिया अब की तोहरो सबके खाट खड़ी होए वाली है। मिला जाए अगली वीडियो में। राम राम।